दूसरा पतोहिया लइ आओ ठीक करियो। ई का? बड़की जिज्जी तो कंडी लइबे ना करी, त बीड़ी कहाँ से लइके आवत हई? रुक जा, सासू माँ से बस शिकायत करत है बड़की जिज्जी का। हाँ, हे सासू माँ, सासू माँ। का होई गे? कहत है ना सासू माँ, कही वही बाद में, हम बड़की पतोहे का लइके जात है खेते में, सरसों काटा है बटरवाई के, धराइली आनी पानी बादर होत बाटे, कब बरस जा कोनो पता ना, घरे खाना बना ढारी। ठीक बाटे, एक काम करू, मौसम ठंडा बढ़िया है ना, तनी पकौड़ी बनाई दू, ओकरे साथे बढ़िया चटनी बनाई दिहू, और दाल चावल डाल दिहू। हाँ, और दूधवा के खीर बनाई दिहू, ला है खरीद के 1 लीटर। बढ़िया रे पतर को, सासू माँ से हमार शिकायत करे बेचारी, उल्टा फंसी गए। अब तो आज से हमार छुट्टी मिल गया, 2-4 दिन यहाँ भी रही बा, खेते में जाब, सासू माँ के साथ लागी रहब। हाँ, संझा सबेरे, हाँ, यहाँ अपन संझा सबेरे बढ़िया से दिन भर ही चूल्ही काम करे, कम से कम बची तो रहब, के जाने जब तक ले कटिया अटिया निपटे, तब ले गैस सिलेंडर दोबारा मिल ही लागे जब गैस बनावे के रहे। हाँ, अब चूल्ही पे मथो मथ करे, खेते मजूरो लगी है, धई के बनावे खबा किया ले, पता लागी है, जौन इनके करी खा बर्तन नाई धोए के मन कहत। ई कुल खानवा सासू माँ हम अकेले बनाई? आई हमार माई तार भौजाई आग बनवाई है, हाँ? वो देखो, एक दिन खाना बनाए कह दी है, हाँ? बड़की पतैयारी पूरा अकेले फार ही फार बनाई के कह देत रही। अब खेते में 4 दिन के बिरही है, पानी वानी बरस जे, इतना सरसों है बीघा भर ले, कुल खराब हो जाए। एक दिन खाना बनाए के पड़ता भीतर अकेले, तो नानी नहीं के कहती अकेले हम बनाए कुल, हाँ? खाए दैया नहीं काबू अकेले खाब, ठूस जाबो कोक संती बचबे ना करी। कमावा के दाई कहत है कि अकेले करवा, चुपचाप बना ढारू। अगर हमरा लग का आए तो पहले खाना ना बन गया रहे ना, तो तहार खैर नहीं नानी। और हाँ पतरको, हे पतरको। हाँ सासू माँ। 1 घंटा बाद खेते में पहुँचब, ओकर 1 घंटा 1.5 घंटा बाद चाय ओकरे साथे नमकीन लई आई खेते में। वही चाय नमकीनिया में ना बोलन, जहर मिलाई के लाई के दई दे, तू मोटका खा के दोनों जनी सुलंटी जाबू। 1 बीघा एक दिन सरसों नाई काटे जाए के बा, पकौड़ी बनाई लू, चटनी खट्टी मिट्टी बनाई लू, खीर बनाई लू, पूड़ी बनाई लू, चाय, नमकीन, अब 72 मिनट पकवान नाई, जहर मिला ठुसाई दे दोनों जन के। सरसों काटे जात हो, जैसे लागत पूरा गौवा ससुया तू अकेला काटे के बा। जतना कटबू ना, उतना तो तोहर लोग खाई ढारबू काटत काटत। हम कुछ ना बनावे ना जात है, समझ गयो? हमरे हाथ में चोट लाग है, हमरे उंगली में दर्द है, हम ना कुछ काम वाम कर पाइबा। ई के नाते हम चूल्ही पर तो खाना ना बना ना पाइबे। लाइट आई अगर तो इंडक्स पे ले जा, खिचड़ी रख देब, आधा तिया होई तो ठीक बा, पूरा लाइट रुकी तो पूरा होई जाई, ना तो कच्चे खात जाऊ। हाँ, जइसे चार चार दाना सरसों काट काट आई है, या हम चूल्ही पे बनाई, खियाई, माजी, धोई, वो देखो धुआं धुआं, हमरे बस का ना चूल्ही पे 72 मिनट के पकवान बनाए का। लाइट आई तो इंडक्स पे रख दे, खिचड़ी होई जाई। हाँ, जेका इतना 72 मिनट के पकवान खाए के रही है ठंड मौसम में ना, ते बनाए के खुद खाई ली, हमसे ना उम्मीद रखी। आज अगर हम तहार मुंह ना तोड़ दिहन ना, तो तहार मन और बढ़िया पतरको। रुक जा, हुआ देखो, 4 दिन कभी रही बा, खेते काम शुरू है बा, करकत शुरू होई गया। हाँ, करकत शुरू होई गया। हाँ, तो तुम्हें छोड़ब ना, ये करकत बिल्कुल हमें नहीं पसंद है। हाँ, पतोह घर के लक्ष्मी होती, लेकिन हमें लागत है तू हमरे घर में कुलच्छनिया जन्मी हो, कुलच्छनिया। वो देखो, पतोहन के कोनो काम शुरू है, खुश होए के चाही, बरकत होता घर में। ते लेकिन खान बाजत है, कैलाजत है, हाँ? हाँ, तुम छोड़ाई देबे तहारी कुलच्छिने वाला काम। अरे बाप रे, मोरी मैया, फोड़ दीस बुढ़िया मुड़वा हमार। बोला माँ नानी, अभी तो सिर्फ लगाए है, अगर दोबारा मार देब ना, तो तहार खोपड़ी 32 जगह छितराई के जाई, हाँ। अरे राम रे राम, बुढ़िया बड़ी गुस्सा में है मोरी मैया, ना जाने खेतवा में हमसे कितना कराई। कहूँ दिना भर हम मार ना ढारे हुई करावत करावत बहिनी। पिछली साल गोहूँ कटावत रही, लइके गानी सबेरे 4 बजे बहिनी, 2 बजे तक ले कटाए रही बूढ़ा। हमरे चक्कर उल्टी पलटी कुल आइ रहा, लेकिन ई बुढ़िया बिल्कुल खमिया होई गई, खमिया हिली ना रही। अरे ई मानो जैसे खम्भा है, सुखान पियड़ है, ना घाम लागे ना बतास लागे, हाँ, ना भूख लागे ना पियास। बहिनी हम बेराम होई गए रहन, 15 दिन तक ले बेरामे रहन, हमार दिया सुखाई गया, ऐसा सुखान गया रहा जैसे मानो हम सुखान एकदम सुतही होई गए रहन। चुपचाप खाना घरा बनवाऊ दिया था तबे जाई, ना तो बुढ़िया कोप जा हमरे ऊपर, तब का करबे? हाँ, सासू माँ हटाओ जाए दियो, हटाओ जाए दियो, चलो ती बना ना जब खाना तबे जाब खेते, और का करी? आपन आपन बुद्धि है, जेकरे ना बुद्धि बा तेका समझाए काम चलिया कि जब घर में कोनो शुभ काम होत है, कटिया निरैया अंजा माता घर में आवत हिया, तो उनके लोग करकच करत ही। अब इनके बुद्धि ऐसे बा, का करी? आय? पढ़ी लिखी बुद्धू है एकदम। का है ये मोटका? का कही तरी फिर से बोलो तो? हम पढ़ी लिखी बुद्धू अनपढ़ है या बुढ़ान छो। अब आपन ही डंडा पीछे कइलो, पीछे कइलो। काहे कि हमार गुस्सा माथे से ऊपर आई गया है अब। ना तो मार देबे तो बुढ़ौती में तार हाथ पसली कुल टूटी जाई। हाँ, सरसों काटे के तो छोड़ो, तो एक गिलास पानी पिए लायक ना रहबू। अरे भैया, बड़ी गुस्से में लागत है, देख नाही। मोटका तो बहुत तीन पाँच करत ना, रुक जा। पहले हम बूढ़न चक ठिकाना लगाई था, फिर तहार लगाई था, हाँ। अरे पतैया पगलाई गए हो का है? मानो महतारी समान सास होई तहार, ऐसे करबू तू, है? बूढ़न च, जब तू दूनो पतैया दूनो बेटवन में दो अखी करत हो, तो हम तुहे महतारी नहीं सासे समझब, समझ गए? तेही ना देने खेते लियाए जात है। तू दुलहिन बहुरिया हो, तुम्हें घर के अंदर के काम दइ दिहन, तो हमें तो एक ही कौन बात बा? का बुढ़ंचा, तू ढेर बढ़िया से मस्का ना लगाओ हमें, समझ गो? हम अच्छी तरीका से जानत है, तू मोटको ना हमार खूबसूरती देख के हमें जरत हियो। तू और मोटको दुनो जनी सोचत बूढ़ा कि हम सुंदर है, हम सुंदर नारी, हम करिया होइ जाई, वही धुआं लागे हमरे आँखी में, हमार सुंदर सुंदर आँख, हाँ, उ खराब होइ जा, हमार इतना सुंदर सुंदर हाथ करिखा लाग लाग बर्तन माजत माजत हमार ना घिसी जा। अरे जलन करत तोहरे पचन जलन। आय बहिनी, किया कहीं सुंदर है आय, ई कौन मेर सुंदर है? कौआ का ठोड़िया से नाक है। अरे दखिनाई, हम तुहे नाई, तुहे नाई कह रहे, सासू माँ के कहन है कि हाँ, दखिनाई सुंदर है, सासू माँ का तो कौआ का ठोड़िया से नाक है। हाँ, सही में। बहिनी, एक मिली वहाँ बिलरियन खान घूरतिया जैसे पत्ते तना का खाई जाई पंजोन दबोच के, अब बुढ़िया यहाँ से घूरतिया, कैसे बची? हाय रे मरी मैया, ना बूढ़ा तुहे कहना, ना दखिना तुहे कहना, हम अपन ही नकिया कहना कि हाँ, हम कहाँ सुंदर है, हमार नकिया है ये बा कौआ का ठोड़िया से। बस खुश है। ई पतोह आजकल के, हाँ? उ जमाना रहा कि सास के देख के पतोहन का रू रू कांपत रहा, खड़ी होई के पानी ना हिम्मत रहा पिए के सास के सामने, बैठे के तो बतिये छोड़ो। और ई जमाना यार देखो, पतोह महतारी समान सास के ऊपर डंडा उठाए है, हाँ? घोर कलयुग आई गया, घोर। बुढ़ंचो, अब ढेर कलयुग का पाठ हमें पढ़ाईबू ना, तो हमार गुस्सा तो नाचता है बहुत। अब ये डंडा तारे मुंह में डाल देबे, ना तो अपन कलयुग का पाठ अपने लगे रखो, समझ गयो? कलयुग का माई तो तू हो। और हाँ, तोहरे लोग का सरसों काटे जाए के बा, जाओ, काटो, दाओ, जवन मन तवन करो, हमें कोनो दिक्कत ना है। हम तो जाब ना सरसों काटे, काहे कि हम अपने मायके में कब्बो हम चाकू ना छुएन आलू काटे खातिर, तो या हम जाब सरसों काटे, या हम घरे बैठ के तोहरे लोग का चूल्ही पे खाना बनाए बा, बर्तन घिसब करिखा, जिंदगी में नाही। ई सपना ना देखो बूढ़ा, अपने मायके में हम कब्बो चाकू ना छुएन कब्बो ठी आलू काटे खातिर, या तार करिखा बर्तन माज के तोहरे लोग का खियाई, सपना में ना सोचू। हाँ, जाओ सरसों काटो, काट के आओ, चूल्ही बना के खाओ। चलो गैस से बनाओ देतन दुई और खाए खातिर काम काज रहा, लेकिन चूल्ही पे हम जा बनावे नामुमकिन होई नहीं सकत। हम चलत हई और हमें केहू परेशान ना करू, ना तो ओकर नतीजा तो जनते हो तो लोग हम का कर सकी था। ऐसे का देखत हो बूढ़ा हम्मे? हम्मे ऐसे का देखत हो, हाँ? वो नहीं बनाई है तो का हम बनाई बा? उनके दादा माई दहेज दई के भेजा है, का हम बिन दहेजे के आ है, हाँ? हम दहेजे से आई कि कहू के से कुछ कम लइके आ है, हाँ? वो राजा महाराजा बिटिया हो तो का हम नहीं कहू बिटिया हो, हाँ? देख ले सास बा, जितना यह घर में उनके हक है उतना हमरो है, और जितना वे तहार सास हुए, तू उनके जितना सास हो उतना हमू होई, समझ गो? दोनों जनी के बराबरे सास हो। हाँ, अकेले हमरे ही नाई सास हो तू, पूरा उन्हों का फर्ज बनता जिम्मेदारी बना के है। जब वो नाई करिया खियाई है, तो हम काहे जिम्मेदारी लिए सास ससुर के खियावे के, हैं? हमरे इतना जंगला अधिकार है, ना बनई है। जब वो चली है ना, घर बहारी है तो हम पोछा मार देब, वो चलिया सब्जी काटी है तो हम आटा सान देब, चलिया वो आगी बारी है, हम बनाए देब। हाँ, लेकिन ये कहा एक दिन फादी करबे तो ना करबे। हाँ, वो चूल्ही पे कब्बो नाही। हाँ, हमरो आँखी में धुआं लागत है। हमहू केहू से कम सुंदर थोड़ो ना है, जौन सुंदरता के अपने रूप झारी है। वो पता रखो, जात है हमहू बलाए कोशिश ना की हूँ। हो देखा नानी लोग का, 15 दिन से इतना नौटंकी या घर में, इतना नौटंकी परग परग पे दोनों नगिनिये पत, हम ये सब पटीदारी करत ही, करी तो करी का, हम कुछ समझ ना आवत बा। अब हम घरे देखी कि बाहरे देखी, दू दू पतोह रह के कौनो काम के ना आ, सिर्फ काम बढ़ावे, झगड़ा करे बस, और कुछ ना रह गया घरे। का होई गे बड़की अम्मा, बड़ी गुस्सा में हऊ? का बताई बहिनी, जेकरा ऐसा नालायक पतोह मिल जाई है, ते रोवे कि गावे कि गुस्सा करे का समझ ना आवता। दू दू पतोह है बहिनी, लेकिन हमरे घर में अभी संझा के बनल राखी ना उठावा है, चूल्ह ना सहिता है, मरगी परा हमरे घरे मरगी। खेत में आनी पानी आवत है, सरसों बटोरे का पड़ा है, कैसे तैसे झगड़ा करके छोट सरसों तो कट गए, लेकिन बटोरे खातिर ना केहू खेत में जात बा और ना घरे केहू खाना बनावता चूल्ही के लगे। ये देख ले बहिनी, कौनो चीज के हमरे कमी बा? नाही। काम करो अपन बढ़िया से खाओ पियो रहा, लेकिन ना ना, दू दू पतोह है, लेकिन पटीदारी रहा था दोनों में, मोटकी हाँ दखिनाही, एक दूसरे के डाहन पटीदारी मर जाती बहिनी, एक तिरिन ना करत है। और चूल्ही पे खाना जब से बनाए के पड़ता, गैस नहीं मिलत बा, तब से तो और नरक भय बा हमरे घर में। कहा था दोनों, जब ये करी है तब हम करबे, हम का करी, घरे करी कि बाहरे करी बहिनी, दिमाग बा खराब हमार। तो काहे ना अम्मा छोटके बटउआ के सदिया का ढाटू, छोटके बटउआ के का ढारो, के जाने छोटकी पतोहिया आवत हर घर संभारे। का बहिनी शादी का? शादी से तो हमार जीव कचाई गया है, हमार तो मने ना कहा छोटके बेटवा के शादी करी। पहले मोटको ना आई तो ये कहत रहे बड़की दुल्हन आई घर संभारी, मोटको नानी आई के तिनानी तारी, पतरको आई उनहु तिनानी तारी, हाँ जे आई तेहू तिनानी नहीं लोग खान तारी, समझ गयो? पतोहन से ना कोनो उम्मीद रही कि बाकी घर हमार संभारी है। ए अम्मा, अगर बुरा ना मानो तो हमार बहिन है, हम दोनों जनी जुड़वे हई, एकदम जुड़वा बहिन है। हू बहू हमरी खान हमार बहिन है एकदम। उन्हें देखबू, हम्मे देखबू तो भाप ना पाइबू, हम कौन होई, वह कौन है। हाँ, जुड़वा होई ही के नाते ना, हाँ, तू कहा तो रिश्ता लगाए हमार सग्गे बहिन हुए, और हमार बहिन हो तो देख लियो, यही अगरी बगली के रहा ना रही, कब्बो शिकायत ना पाबू। इतनी गुणी संस्कारी हमार बहिन है, पढ़ी लिखी है, गुणी संस्कारी है, ओका परिवार बहुत अच्छा लागत है। हाँ, सास वास के सेवा करब, घर परिवार संभारब, ई कुल हमार बहिन बहुत अच्छे तरीका से जानती। तू कहो ना अम्मा, तो हम रिश्ता लगाई, लेकिन अम्मा जानते हो हमार मायका वाले बहुत कमजोर है, दहेज इहाँ ना दे पइहैं। बहिनी देख भाल जाई, पता चली कैसा है। ठीक बा, घर वर संभाले लायक है, बढ़िया है, घर के लायक हमरे। लेकिन बहिनी, अब हमार बेटवा इतना बढ़िया पैसा कमात है, अब वैसे झूरे झारे बिन दहेज के तो नाई बात बन पाई। अगर कुछ दियो दहेज वहेज, तनी कमो कई देबे। ई का झूरे झारे वैसे कई दी, तो छोट बेटवा है हमार, हमरहू सपना रहा बढ़िया बढ़िया कुल लेवे देवे का, ऐसे थोड़ो ना कई देबे। अच्छा ठीक है अम्मा, देखब सोचब विचारब तब बतइबे, ठीक बा? अच्छा अम्मा, ई कहा थई ना, एक उपाय हमरे पास है, तोरे दुनो पतोहियन के घाटे लगावे के। कौन उपाय बहिनी? हम का कहा थई ना, अपने पतोहियन के तू धमकाओ कि इनके लोग अगर घर से बाहर वाले ना कमवा करिहैं, तो कि तो अपने बिटियो के बलाए कमवा कराए, बिटियो के नमवा कुल जमीनिया कई देबे, हम नाई तो छोटके बेटवा के नमवा कुल जमीनिया कई देबे, तोहरे दुनो जनी के एक धूर नाई देबे। तो देखू अगवा पीछवा घूमिहैं अम्मा। हाँ, जौन कहा थई तौन करो, फिर अपने बहिनी के बारे में जस होई बतइबे। ठीक है बहिनी, सही कहा था तू। एक बार हमार छोटकी बहिन के घर में रिश्ता होइ जा, फिर तोहरे लोग का हम खबर लेइत अच्छे से। हाँ, बढ़िया है, घर द्वार बढ़िया है, कैसे बढ़िया चांस बहिन के हरे यहाँ लग जा, दहेज लिए बुढ़ंचा दहेज, बढ़िया से तू हम तू सब टेंशन काहे लियत हऊ। हाँ, लेकिन जौन चांस पाने तौन मिल जा तब बताइत है तुहे। ई बात तो घुंघटारी सही कहतिया। अब इनके लोग का सबक सिखावे के एक्का तरीका है। हाँ, झूठ मूठ के डरवाई। हाँ, ठीक है बिटिया, तो टाइम वाइम निकाल के तू आई जाओ। हाँ, बस घरे। हाँ, तोरी आवे का देर है, बड़ी दिक्कत है यहाँ। सासू माँ कैसे बतियात है? ऐसन बोले है, बाजे है कि ना मोटको का हिम्मत है हमसे बोले का, ना बुढ़ंचो का। हाँ, ना घरे खाना बना, ना केहू खाना बनाए कइस, ना केहू खेते में गा। हाँ, मोटको ना हुआँ बैठी है अपने कमरा में, बुढ़ंचो यहाँ बैठी है। ए बिटिया, तू ओकर ना फिकर करो। अरे तुहे बलावत है, तो ऐसे बलावत है या। बिटिया, टेंशन ना लियो, अभी नहीं आता धान, घर, जमीन कुल हमरे ही नामे तो है, हाँ? जे करी ते लेई, जब तुहे बलावत है काम करे खातिर, तो कुल तू ही लेबू ना, हाँ? जे हमार करी ते लेई बिटिया, जब हमरे बेटा पतोहिया ना कामे आई, तो तू करबू तो तू ही लेबू ना। हाँ, हाँ बिटिया। अरे, तहार बड़की भौजाई है, सब जनी टनटना के अपने कमरा में बैठी है, बड़का अपने कमरा में, छोटका अपने कमरा में, केहू इना घर के अभी संझा के राखी ना उठावे है चूल्ही में से, हाँ? केहू करत ना बा, हार मान के बिटिया तब हम ई कदम उठावत है। बिटिया तू आओ, हाँ तू आओ, यहाँ करू रहियो, ओकरे बाद ई सब कुछ हम तोहरे नामे कई देब। जे हमार बुढ़ापा के लाठी बनी, ते लियाई हमार धन दौलत। हाँ, जे हमार करी। हमरे कामे ना आवत ही पतोहिया, तो काहे पतोहियन के दी, हाँ? बिटिया कामे आवत तो बिटिया के देबे ना। ठीक है बिटिया, हाँ, टाइम निकाल के कहिया आवत हो बतायु हम्मे, हाँ, जल्दी आओ। अरे राम रे राम, बड़े टाइम पे पहुँच गए, मामला बाज गए। बुढ़िया तो अलगे कदम उठावतिया। हाय रे मोरी मैया, तनी भर बाती खाती बुढ़िया कुल जमीन धन दौलत हमें लोग का ना दी, अपने बिटिया का दी। ई खबर बड़की जिज्जी का देवे का पड़ी, ना तो बुढ़िया तो हमें लोग का कंगाल कई दी, कंगाल। चलो, ई झूठ मूठ के कहानी हमार के जाने पतोहियन के हमरे सही लाइन पर लावे, अपन घर दुआर संभारे, पटदारी छोड़ी के। हाँ, हाँ, लागत हुई ओका कि हम सही में बिटिया से बतियात हई। ना, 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 अरे बिटिया से बतिया पागल है, कौन बिटिया का सही दिमाग में बैठी गया, धन दौलत लेवे का कौन भरोसा है, अपन लड़कन के घर उजारब, ना, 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 हिंगा के पतोहियन का सही लाइन पर लाए खातिर कुल करही के पड़ी हम्मे। अब देखो का करती माई लोग, सुधरी है कि अभी ना वैसे बची है। हाँ, नहीं के तो चाह ना मिला आज पटदारी में हमें पिए के। बड़ी जोरे भूख लाग है, का करी अब? घर में पटदारी के मामला में कुछ बनबे ना किया, चूल्ही बनावे के दुखन। हाँ? अब भूख लाग है, नींद नहीं आवत है हमरे। का करी अब, चलते सोई बहू का करब। हाँ, बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, तहार हिम्मत कैसे भा? तहार हिम्मत भा कैसे हमरे कमरा में गोड़ रखे का? अब इनका बाजी रहू, जो नतिया का है बाजे। देखो हमार मूड ठीक है ना है, चली जा दखिना ना तो पाई जाबू। बड़की जिज्जी शांत हो जा, शांति से काम लियो। ई बाजे के टाइम ना है, ई आपन सब कुछ बचाए के टाइम है। तुहे पता है, अपने पचन के बाजे के नाते, खाना ना बनावे के नाते, खेत में काम करे ना गयो, यही के नाते बुढ़िया नंदिया का बलावतिया। तो हम का करी बलावत है? जाए उनका आरती उतारी कि उनके सेवा सत्कार खातिर पकौड़ी पूड़ी छानी? अरे बड़की जिज्जी, पूरा बतिया तो सुनबे ना कर तू, काम काज करे खातिर बलावत है नंदिया का। हाय दखिनाही, एकदम से पगले हौ का? ई नाते हम तुहे कहतन पढ़ी लिखी पागल हउआ। अरे नंदिया काम काज करे खातिर आवत ही तब तो पहले का बढ़िया बा। अब आराम से वो चूल्ही बना बना खिया, पहले आराम से खाए खोई, नहीं खेतों में करी है। चला काम करे छुट्टी मिली गया, अब झगड़ा कल्ला नाई होई। बड़की जिज्जी, झगड़ा मंजूर है, नंदिया आवत बिया हिस्सा लेवे, समझ गयो, खाना बनाए के बदले में। का कहत हो दखिनहा? हाँ बड़की जिज्जी, अबहिने हम बूढ़ा कमरवा में से आवत हई, बूढ़ा बतियात रही नंदिया से। बड़की जिज्जी, अगर चल के ही लग्गा खाना ना बनावत गयो और खेते में सरसों बटोरे जात गयो ना, त बुढ़िया जा रही कुल अपने बिटिया का दई दी, अपने पसंद का कुछ ना रहि जाई। अरे मैया, या ठीक है चूल्ही पे खाना ना बनाए एक दिन, या तू खाती बूढ़ा इतना करकच का ठारी बाबा ना। का करी बड़की जिज्जी, हम कबो सोचे ना रहे बुढ़िया ऐस कह सका था। कैसे बुढ़िया ऐस कह सका था? कौनो बुढ़िया का कान वान तो ना भरी से? पता नहीं बड़की जिज्जी, हम कमरा में गएन तो दीदी से बतियात रही सासू माँ, हम पता नहीं, हम आवे कहत हई, अबिन दीदी बताए नहीं कब आवत हई, एकर पहले दीदी आवे, एकर पहले चलो जल्दी से सासू माँ का चाह तू बना के दे दो, हम यहाँ काम करी खाना बनाई के, चलो सरसोइयो बटोर लिया खोई। हाँ बता रात होई गए बा, चलत हई हम सोवे, अबे जूनी बूढ़ा का खाइए पिए, रात होई गए बाटे, हाँ सोवे का टाइम होई गए बाटे, हाँ सबेरे चल के बनाई लिया खोई। अरे बड़की जिज्जी, सबेर के चक्कर में यहाँ तहार नींद खुली, यहाँ कुल नंदिया लइके बैठी रही। जान लिया, चल के बनाई के बूढ़ा के चाहवा खानवा दई दिया खोई। ठीक है, तो जा बनाई के दई दियो, खाई ले बूढ़ा। हाँ, हम चलते ही सोए, हमरे लागत है बड़ी जोर नींद। काहे बड़की जिज्जी, बड़ी चालू बनावत हो तू, हाँ? कुल हमरे ही गाजिया बा का? आखिर में दखिनहा तू काहे हमरे पीछे पड़ी हुआ? तुहे बलाए न हम, हम बलाए न तुहे। जा बूढ़ा के खियाओ पियाओ, खुश करो, हमें ना परेशान करो, हमें सोए दियो। हाँ, ये बुढ़ंजा का खुश करे के चक्कर में हम चूल्ही पे खाना बनाई, तई ना होई हमसे इतना रात के। सोवे के टाइम पे चली हम चूल्ह फूक फूक खाना बनाई बुढ़ंजा खाती। हाँ, खाना बनाओ, हमहू जाती आराम कर, हमरे कोनो गाजी लाग बाटे, आओ बनावे नंदिए। हाँ, तो बनाओ दे ना, दिया ना, हमें कोनो जरूरत ना है। हाँ, हाँ, कौन जरूरत रही, मांगो फिर भीख। चली जाओ हमरे कमरा से, ना तो पाई जाबू अब्बा तू। हाँ, हाँ, ही बतावे हमें। हमें कौन दिक्कत है, हमहू चलती आराम करब, हमरे कोनो गाजी लाग बा अकेले, हाँ? कौन दिक्कत बाटे? लूटी तो सबका लूटी, कौन अकेले हमरे ही लूटी, हाँ? बढ़िया ही ज्ञान दिए वे। ओए का? जा दखिनही सोवे, तब जाई सासू माँ के चाय बना के दे दी, पी ले तब खाना। काहे कि का कैसे दखिनही, जे करी तेका सासू माँ दी है, हिंग नाते दखिनहा के समनवा हम कह दिहन कि हम ना करब, हम जाब चुप्पे से हम सासू माँ के सेवा पानी करब, तो कुल हमें मिली। दखिनही बड़ी होशियार बनत ही, ई जितना घरे नौटंकी हुए तो बना कुल दखिनही नाते। चुपचाप खाना बनावे के मानी गए होती, तो काहे ई पसरा गठता, काहे नंद का आए के परत, लेकिन नाही, नौटंकी शुरू करत ही है, हम इनके पीछे हमहू इन घिस जाइए। अब देखो, अब बूढ़ा के सेवा करब हम, और चार बात पइहा मैं। हाँ, अब वो आराम से गए होइए, सोई होइए, और रात भर जाब बूढ़ा खाना बना के खियाई, चाय पियाई, गोड़ हाथ में खूब मालिश करे, बुढ़िया खुश हो जाई हमरे ऊपर। अभी पता नहीं सोई होई कि नाही दखिनही, अभी ना जाबे, बड़ी चालू बा। हाँ, सोई जाता तब कनवा ओकर उठा रहा था, जब सोई नहीं है तबे जाबे, ना तो उनहु चली जाइए सेवा करे। यहाँ जूनी लाइट बा, चूल्हियो न बारे के परी, इंडक्स पे रख देबे, जल्दी से चार ठो रोटी सब्जी चाय बनाए के दे देब, सासू माँ खाई ली है, खुश हो जाई है, कहिया कि हाँ हमार बड़की पतोहिया बा, हमार धन दौलत का हकदार, घर दुआर हमार संभारे लायक, ना कि छोटकी। अब तक तो दखिनही सोई गया होई, अब चली सासू माँ के चाय बनाए के दे दी। आवत है सासू माँ तार सेवा सत्कार करे। हाँ, ई बड़की जिज्जी कहत रही नींद आवत बा, तो फिर कहाँ जात है? बड़ी के बड़ी जोरे नींद आवत रहा। ये इतना चुप्पे चुप्पे बड़की जिज्जी कहाँ खिसकत जात है? हमसे तो कही है सोवे जात है, तो जात कहाँ है रतिया के? बड़की जिज्जी तो बूढ़ा के कमरवा कवरियन जात है का करे? हे भगवान, कहूँ बड़की जिज्जी ये तो बतावे नाई जात है बूढ़ा से कि हम ऐसे ऐसे बड़की जिज्जी से कहत रहे, उल्टा चुगली लगाए हमें झगड़ा करा के फंसावे। अरे मोरी मैया, बताही के ना रहा बोटको के। का बड़की जिज्जी इतनी चुगलखोर हऊ, नाई सोचे रहा ना, एक थरिया खाक पचाई लेबू डल्ला फेंक दिए हमें, लेकिन एक ठे बात ना पचा पाउआ। अरे हम जोन कहन जोन सोचन अपने लोग का भलाइये के लिए आया, लेकिन तू भलाई के काबिल ना हऊ। आवा थाई, देखा थाई, कुछ बोलबू बोटको तो आज पाइबू। आ हमार नानी, हम चार रात के 9 बजे तू लइके आ हऊ, आ? चली जा यहाँ से, देखा भर ना परू दोबारा आया। अरे सासू माँ गुस्सा छोड़ो, तनी हमरहू गुस्सा लग गया, हमहू इंसान होई आ। अब जब बार बार दखिनहा ऐसे परेशान करिहे तो गुस्सा लगी जाई ना। ई का करत है बड़की जिज्जी? हे सासू माँ, हमें तनी गुस्सा लग रहा, लेकिन का कर सकत है ना, जब हमार गुस्सा शांत भा तो कहे न सासू माँ कि तू मानो या ना मानो, लेकिन सासू माँ, हम सास का हमेशा महतारी माने है। सासू माँ चाय पी लियो, खाना बनावत ही खाई लिहू, अल्लाह तोरे गोड़े में तेल लगा के मालिश कर दी। हे सासू माँ, अब गुस्सा सबके लग जात है, गुस्सा थोपो ही चाय पियो। सासू माँ का करबू, दखिनही के बोला वाला ना करो, छोटी इतनी समझदार नहीं है सासू माँ। हम तहार बड़ी पतोह होई, ओकरे बादी हम आपन पतोह के फर्ज जरूर निभइबे सासू माँ। खाना बनाई दे, खाई ले, बर्तन धोई देबे और सबेरे उठ के चल तोरे साथे सरसों कटाई के फिर आ खानो बनाई देबे, भैंसियो गोरू काम कई देबे। हाँ, जौन तू कहबू तौन कई देबे सासू माँ, बस तू खानवा खाई ले सासू माँ। अगर तू खानवा नहीं खाबू ना सासू माँ, त हमें शांति नहीं मिली। कौनो जरूरत ना हमार नानी लोग, का लोग के खाना पानी के हमें अब बहुत खियाई हूँ पियाई दिहू, अब ओका जरूरत ना है। हमार बिटिया, हम अपने बिटिया से बात करे है, आवत है दो चार दिन में हमार बिटिया, हमार बिटिया बनाई खियाई और धन दौलत सासू माँ, दीदी के घर हुए, उनके मायका है तो उनके माई हुए, सब कुछ उन्हीं तो हुए, बुलाओ रहे, खाए पिए, हमें कौनो दिक्कत ना है सासू माँ। आ लेकिन हमरे रहत, उनके बड़की भौजाई के रहत, वह खाना बनावे खातिर आई है। ना ना सासू माँ, ई बिल्कुल ना मंजूर हमें। का कहे के मतलब है मोटका? हमार बिटिया ना आई अब, तोसे पूछ के आई? नाही सासू माँ, हमार कहे के मतलब दीदी घर हो, आवे, खाए पिए रहे, हम बना खियाइबे, हाँ? एकलौती नंद हमार, वो खाना बना के तुम्हें खियाइहैं, हाँ? हम खियाइबे बनइबे सासू माँ, आज जौन होई गे तौन होई गे, लेकिन दोबारा हम कबो पटदारी ना करबे, चाहे दखिनहा करे चाहे ना करे, हमार काम हो, हम नाई करब, दूसर केउ करी? हमें आपन घर ना बिलवाए क है, ओका और बरकत करे क है, बनाए क है। मतलब आप समझ आए कुल हमें, हाँ? ये मोटको जानबूझ के, जानबूझ के ई चालाकी की है, ताकि बूढ़ा के सामने ही निक्की बनी जा, घर संभाले लायक पतोह बन जा, धन दौलत संभाले लायक बनी जा, और हम इनके सामने बन जाई उल्लू बुद्धू गंवार, हाँ? एतना चालाकी हमरे साथ है, तब ये कह रही हम नाई जाबे। एक बार ये हम सोची कि कैसे बड़की जिज्जी धन दौलत लूटे वाला बाटे, ओकरे बाद इनके नींद आवत बा, तो ये प्लानिंग है। अरे बड़की जिज्जी, तहार प्लानिंग हमरे रहते हुए कामयाब ना होई। रुक जा, हमहू आवत हई। ल्या सासू माँ, ल्या, पी ल्या चाय। आओ, जब लई आहो तो पी लेई, भूख लगलो है। एक मिनट सासू माँ, एक मिनट रुक जाओ। आय रे मोरी मैया, का हो छोटकी दुलहिना, ई मेर बोली जात है, डरवाई दे तू मनई के। सासू माँ, हम्मे तोहरे सेहत के बहुत फिकर है। बड़की जिज्जी गई टाइम टाइम के खाना खियइहैं पियइहैं, का कब खाई जात है, तो तहार सेहत बिगड़ी जाई, और तहार सेहत बिगड़ी जाए तो तू बीमार हो जाबू, और जब तू बीमार हो जाबू तो तू जल्दी मरी जाबू अगर ऐसे टेढ़ मेढ़ खाबू। अरे सासू माँ, गुस्सा ना हो, जौन कहा थी तोहरे भलाई के लिए, हाँ? ई 9 बजे रात का खाना खाए टाइम हो ना, ना सासू माँ, ई चाय पिए के नाही, खाना खाए टाइम है। लियो, गरम गरम पराठा, सब्जी, गोभी के चटनी, सलाद ला ही खाई लियो। ई तोरे शरीर के ताकत दी, चाय ना ताकत दी। हाँ, चाय तो भूख मार दिया था। लियो, खाई लियो सासू माँ, बड़े मेहनत से चूल्ही पे मुंह से फूक फूक, लकड़ी कंडी लगा लगा, बड़े मेहनत से तोरे खातिर बना के ला है सासू माँ, खाई लियो। हे सासू माँ, गुस्सा थोपो, हाँ? का करी सासू माँ, मायके में काम करे का आदत ना रहा। एक बेला के ऊपर इतना भार, इतना काम पड़ गए, तो बस तनी डराई गन सासू माँ। लेकिन फिर धीरे धीरे समझ आए, ये आपन घर है, जिम्मेदारी से पीछे ना भागो, हिम्मत कर तबे काम कुल कर पाए, सीख पाए सासू माँ। तोहरे जैसन नीक सास मिली है, तो धीरे धीरे तू, जैसे तू आपन घर के जिम्मेदारी आज तक निभाई कुल काम करियो, वैसे धीरे धीरे हमहू सीख जाबे सासू माँ। हाँ, हम इतना नीक जेकर सास रहे, तेकर पतोह ना सीख जाई अपने सास के साथे रहत रहत। ला, ला पतोहिया, तहार मीठ मीठ बोली से हमार मन खुश होई गया। लावा, लावा खाना खा ली, सही कहत हो। ई चाय पिए के टाइम थोड़ो ना, ई खाना खाए के टाइम है। वैसे हमरे बड़ी जोर भूख लगलो रहा, लाओ खाई ली। हाँ सासू माँ, लिया खाई लिया। कौन जरूरत है दखिना तुम्हें? सोई रहू, सोई होती वा। जब हम सासू माँ के खातिर बनावत रहन, तो तुहू का करे बनाई दिहू? बड़की जिज्जी तो हमें का पता, तू कह रहू गुस्सा में सोई रहू, आ? सबेरे से एको दाई दरवाजा ना खोलू, इतना बार ठटपान बड़की जिज्जी, उठो, उठो। फिर ना जाने का सोच के आई गऊ सासू माँ के सामने देखावा करे, आ? तो हम कहन बना खियाई, तोरे भरोसे रही। देखो बहिनी, दिन दहाड़े कितना झूठ बोलत या हमार देवरान। थोड़िया देर पहिले हमसे आग लगावे गए रही, बूढ़ा का कुल बात बतावे। हम कहा थी हम सबेरे दरवाजवे ना खोले, देख ले है, हाँ? अच्छा सासू माँ, तू खाना ठंड हो जाई खाना। हाँ, बताइए लाओ। आ हा हा, हा हा हा, कितना गजब है, कितना महकत है, कितनी अच्छी खुशबू है। इतना नीक खाना तो मोटको ना बनाई कब्बो खियाई हम्मे। पता हिया, आज हमें लाग गए कि तू छोटकी हो लेकिन बड़की का फर्ज निभावत हऊ पतोहे का। हाँ, बड़ी जिम्मेदारी निभाए लायक तू पतोह हऊ। हम खुश हई तोसे पतोहिया, बड़ी नीक खाना बनाई। ऐसा हमें बना बना रोज खियावा करो, काहे हम गुस्साई? ए सासू माँ, तू फिकर ना करो। हाँ, हे सासू माँ, हमसे जौन गलती होई गई, होई गई, दोबारा ना होई। हम चूल्ही पे खाना बनाई, जब ले गैस ना आई, हमें मंजूर बा, लेकिन हमार सासू माँ खाली पेटे सोवे, हमरे रहती हमें ना मंजूर है। सासू माँ, तू चहिया का करी? पी लियो। बड़की जिज्जी चहिया तू पी लियो, काहे कि सासू माँ का खाना खाए के टाइम है, खाना खाए के बाद सासू माँ सोई जाई है, और तबले सबेरे उ चाय खराब हो जाई, और सासू माँ का हम सबेरे चाय बनाए के दे देबे, वो शुगर फ्री, सासू माँ चाय शुगर वाला नाई पी है। केतना नीक हमार पतोह है, केतना ख्याल रखत। एठी मोटकी बाटे, लबर छबर, लबर छबर देखावा के चक्कर में दई दिया था। हाँ, जाना था हमें शुगर के दिक्कत है, तो लाई के चीनी उनी भर के पौवा भर दई दी चाह, ताकि मर जा बुढ़िया खाई के जल्दी से पी के। अरे सासू माँ, तू जैसन सोचत हो वैसन कुछ ना है। हम तो नीक लगा तू है दिहन है कि पी ले, तू भूखी पियासी हऊ, और तू इतना नाटक करत हऊ, हाँ, कि हम देखावा करत हई। ए बड़की जिज्जी, तू फिकर ना करो, कोनो बात नहीं, तू जा आराम करो, सासू माँ का हम यहाँ बना खियाई देबे, जा, जा तू आराम करो। हाँ, तू जा आराम करा, सासू माँ का गोड़े में तेल लगाए खाबिन हम्मे। कौनो जरूरत ना, हम सासू माँ के गोड़े मालिश कई देबे अब, तू जा आराम। सोचे रही, हाँ? हो देखो, हम ही रास्ता देखाएन, आ हमरे ही रास्ता में चले के कोशिश करत हउ, हाँ? हमसे आगे होए के। बेचारी बड़की जिज्जी के पलनवे खराब होइ गए। अब बुढ़िया जानत या खनवा हम बनाई, हम तो गएन है ई बगलिया पड़ोसी की झट से मांग लायन है खाए खातिर बुढ़िया का देवे के। ना तो हमरे पास इतना फालतू टाइम ना है। अपने खाना खावे ना करतन, भूखी रह जातन पानी पी के, लेकिन चूल्ह बारे ना जातन। ई बुढ़िया टुढ़िया खातिर हम चूल्ह बारे जाते ना, लेकिन ई धन दौलत के लालच कुल करे का पड़त बाटे। का करिया, गएन पड़ोसी की हम मांग लेन, खिया देन, बुढ़िया खुश होई गए, हमरो काम बनी गए। आई पानी दे दी, पी लिया बुढ़ंचो। हे सासू माँ, ई खनवा जरूर है, दखिनाही बासी तिवासी तुहे दिया दिया आटे। इतना जल्दी वह खाना कैसे बनाई ली है? हम झूठ ना बोलती, वह सोई रही कमरवा में। अरे मोटकी, हैं? अखिया से कम जान पड़त है, सब्जिया से भाप निकलत बा, रोटिया से भाप निकलत बा। जौन गरम गरम खाना, ताजा ताजा सलाद, ताजा ताजा, कौने आँखी तोहरे बासी लौकत है, हैं? देख लियो, हाँ? निहार लियो, सूंघ लियो, ना हुए भरोसा तो खाई ले एक कौर, पता चल जाए बासी है कि ताजा। हाँ, इतना ना बुढ़ाई गए कि बासी खाना ताजा खाना ना पहचान सकी, समझ गयो? खानवा तो ताजा लागत बा, परेठो ताजा, लेकिन तो 5 मिनट में ताजा खाना तो बना ना सकती। और ना इतना रात से अरली बगली कहूँ दुकान है कि लैली है, तो ई खाना आए कहाँ से? पता तो लगाए के रहा भी खाना कहाँ से आए। काहे हमार प्लान खराब करे है ना, अब बूढ़ा है भक्तिन और कहूँ अनाप शनाप खाना दिए हुई है, तब तो दखिनहा के क्लास लगई है बूढ़ा। हाँ।